बच्चिनवा, खेलो। हम बनाई ली तो तुका खिलाई, दूध पिलाई ली। जिज्जी, जिज्जी, कहाँ हो जिज्जी? ललका बहिनी आई गई। आ बहिनी, बैठो, बैठो। ए दादा, सलोनी बहिनी फिर आई हिन। नमस्ते बड़की अम्मा, नमस्ते। खुश रहो सलोनी बहिनी, खुश रहो। और बताओ, का करत बाटी जिज्जी? खाना बनात बाटी, और का करब ललका बहिनी? वो बहिनी खेलत हिन, खेलो, खेलो। अरे बच्चा, बहिनी हो, बहिनी हो, आवो बहिनी। मम्मी, मम्मी, हमू के खेलनवा चाहिए। मम्मी, आई खेलनवा चाहिए, हमू कीन दिया बजरिया रे। चुप रहा, तू तो बच्ची नाई हुआ, अभी तू बच्चा है। ताकत गुड्डी ला दे, तो गुनगुना, गुनगुना का खेलेबो? आओ सलोनी बहिनी खेलो, बहिनी संगे खेलो, अच्छा से रहे, खेलो। आ ललका बहिनी बैठो, बतवावा दे, सलोनी बहिनी खेले देव। बहिनी रे बहिनी, अब बहिनी, अब बहिनी ले। का बनावत बाटे जिज्जी, बहुत बढ़िया महकत है। खिचड़ी बनाई थी बहिनी, और का बनाई? कहाँ गई रही ललका बहिनी, इतना दिन से दिखाई नहीं पड़े रही? का करी जिज्जी, हमार दिल के सांसत है। गए रहे नैहरे, ई नंदिया तो और ही कुकुरिनिया हरामजादी, सौरिया, बलाए लेथी जैसे जाओ जिज्जी, बलाए लेथी वैसे फोन करा करे, करा करे, काटा करी, काटा करी। कचुआ, ई हमार दिमकिया तो का होइगा। ई सलोनी हुई जाए, वही कुल बच्चों चराते, वही खेलत है, यहाँ कुल बच्चों वही चुरा रहा है। तो के लाओ जिज्जी के लगा चली जाई तनी सा, वही गए, तो कोई फोन करे ही, करे ही, करे ही, नंदिया तो हमार मुड़िया ही खाए डाली, हरामजादी रही के। ठीक करी बहिनी, आए गई, हमहू ऐसे मिच्छाने बैठी रहन, कहते जाई ललका की तो देखने हाथ चली जाई, लेकिन का करी, तू आई गई, ऐसे रहा, अब जाए संझा 4-5 बजे तीन। बहिनी, ही खाए वाए जाए, सलोनी वलोनी, ही सब लोग खाए लेवा जाए संगे मिलके, लिट्टी चोखा लगा ली, ही खाए वाए के जायो, ही बतावा जाए, तब बजायो। हाँ जिज्जी, तहार हाथों से खाए ली, तब खिचड़ियो कैसे इतना अच्छा बनावत थी जिज्जी। एक चुटकी खा रहे तो हमार पूरा इतना निक लगे, हाथों तो चाटे लागे रहे जिज्जी। का करी बहिनी, झुनको पापा सुबह वही चला जाते खेतवा में नाश्ता वास्ता ना कई के, अभी खाना बनाए जाई, खाना ना दई आई, तब आई, तब खावा जाए हम लोगे। का करी जिज्जी, ऐसे हमरो तो सुबह वही चला जात है। हमू तो आज छुट्टी पाए तब के लाल चली जाए जिज्जी के लगा तनी सब मिल वो लिए, तो वही छुट्टी पाए है, आज खाली पाए तो कबो पहुँचे रह जिज्जी। ऐसन है मर्द के ना कमाई है तो कहाँ से खावा दीजिए, होई कि ना ललका बहिनी? बतिया तो ठीक कहा थी जिज्जी, ना कमाई है ना माई है तो कैसे एक दाना रोटियो ना खा पाओ, होई कि ना जिज्जी? हे ललका बहिनी, आजकल दगनहा कहाँ रहती, देखते रह तो, तबे तो ठीक रहते कि का घरे रहती। का बताए जिज्जी, बेचारी वो कमजोर हो गई हुई, खाना वाला का, का वो भैंसी का बोका, ऐसे कुछ पाँच देख रहा थी, वो थक जाती बेचारी, दुबराई गई है थोड़ा। हम्मे लागत है दगनहा चाची, हम मर जाइए, हम्मे लागत है। हाय रे मोर मैया, ई का कह दी रे सलोनिया, हरामजादी रही के। हम ऐसे तो भाई सब बिटिया बिटिया के दिए है, ई कुछ सिखाए थे क्या? हरामजादी रही के, भतार काटी। मम्मी, हम आई गए, आई गए। आई गए दजरक पुत्र, कहाँ गए रहे हो अतनी देर तक, हाँ? ललका चाची नमस्ते। नमस्ते, खुश रहो झिनकू भैया, खुश रहो। झिनकू तोतला है, झिनकू तोतला है, झिनकू तोतला है। दादा, मैं ना गई, अब एक लात मार दे, छालू दिया, चुप छालू दिया नहीं के। देखो ललका चाची, छालू दिया, गरियावत ही हम्मे। ना कहा बहिनी, नाई कहा जाए सलोनी बहिनी, भैया होता है, सबसे बड़का भैया हुआ है। का गे, गलत मम्मी, अब मन कुछ गलत तो ना के। तोतला नहीं गे, तोतला। मम्मी बचाओ, मम्मी, मम्मी बचाओ, मम्मी बचाओ, मम्मी बचाओ। ओका छोड़, झिनको छोड़, यहाँ से चला जा, भाग। जैसे आवत है, कच, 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 झिड़कुआ तो लगा नहीं, लगा नहीं। छोड़, ओका छोड़, भाग, यहाँ से भाग। दही दरक पुतऊ रही के। अम्मे गलिया ना, ना तो मार खावे छलुनिया। सलोनी, तोहरा बहुत आदत है। तू का इतना समझाए, समझाए कि भैया होता है, इतना बड़का। चलो, अब तू का घरे आ, अब देखो तार आज कीमत का करबे, अब देखो अब। ना, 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 ललका बहिनी, झिनको कैसे आदत है, बहुत हरामी है कभी दवा रही के। इस वीडियो को लाइक करना, शेयर करना, कमेंट करिएगा और युवराज कार्टून चैनल देखते रहिएगा लास्ट तक।